का हो काका, काका, हे काका, कहाँ बाटा हो? का भवा हो सुखे, काहे बहुत घबरान हा तू? केहू से झगड़ा उगड़ा कइ के आया है का, हैं? ज्यादा मार ओर देस बताया फिर चली, हाँ? अरे कुछ नाई यार काका, तू हमेशा ही उल्टा पुल्टा सोचत रहत है। हमका के मार दे, भले सिंगल हड्डी है, धइक चाँप देब उलट जइहीं। हाँ, तब काहे घबरान है? अरे हम सोचे केहू तोहका लठियाए बाटे बकायदे से। अरे तोसे ना निपुरे तो हम त हबई यही ने, कौनो दिक्कत नाई बाटे। हम सोचे तोसे ना निपुरा होए, भाग के हमरे लग आई है, हमसे मदद मांगे। चला कौनो बात नाई, कौन बात आहे बतावा कि जौन ही आई बाटे। अरे का भवा का? जानता किथा बे आई रहे? अरे काकी के लियाइ जाए बे आई रहे अपने घरा। अरे का बात है यार सुखे, बतउबा कि इतना जौन घबरान बाटे, कौनो तो बात तो बाटे, हमका तू बतावत नाई बाटे, हैं? का करे काकी लिया जाता है, हमका बतउबा कौनो बात कि नाई, बस किया जाता है, कौनो बात होए बतावा हमका तू। का बताई का? अरे जनते यह मेहररुआ के हमरे डिलीवरी है, भैया बहुत तकलीफ बा ओका, त हम कहे जाई काकी के बुलाई आई, वही पूछत ही, तू तो यार बाहर से लड़ाई लेत है काका। अरे मुश्किलों में छिनारी के कम से कम सही से बोला। तू कहता घबरा नहीं, ए घबराए वाली बात ही है बिल्कुल। अच्छा सुखे, चला देखी, ले जवाई कि ना ले जवाई हॉस्पिटल में, चला देखी पहले देख तो लेई। चला, चलता ही देखे, चला, जल्दी चली जाना। अब समस्या तो हवे यार, जल्दी चला जाना, जल्दी चला। चल काकी। ना तो बेटवा, गरह गोली खेले, चला कौनो बात नहीं, आई गया है ना, तनी चाय बनाई दे, तोहर माई तो गई है सुखी के साथे, और आज अगर चाय न पीबे ना, दिन भर उपवासे होए, ऐसे बघे कुछ खिया पियाई दे, हैं, खाना पीना तो बन ना पाए। चला जल्दी से चाय वाय बनाई दे, आराम से चाय वाय पी के ये जगह आराम से बैठा होई। बाबू, कहिया से कहि दा हम ना बनाउब जाए, सब काम हमहिन त करित है, कुछ हो कहि देवा करा, वो कुछ करते नाई, सुबेरे से हमहिन करे के पड़त है कुल। तू ससुरो सबेरे से उठ के का करत है? का करत ससुरो? घूमबे त रहत है हियाँ सुबह तक, हैं? ससुरो गोली खेलबे हियाँ सुबह तक टहर के, ओकर बाद आई के पटियती करबे, हम ना करबे उ कइले। करियवा के देखा, हैं? उ सबेरे उठ के लेंड़ी बहावत बोकरी के, ओकरे बाद आए, फिर बोकरी के मकोला बनाई के, तब ओकरे बाद ओकर कोरो डाल दे, फिर ओकरे कहूँ जात है। लेकिन तू ससुरो जहाँ से नाही तहाँ से अउबा, ओकरे बाद कहबा कि नाही, हम एका ना करबे, ओका ना करबे, ए कइले, ओ कइले, करियवा कइले, ई कइले, हम तो ई करे, ओ करे, ससुरो ना है, तोहका हमने जवने दे धोगाड़ब ना, उहिन दे तू चुप मार ससुरो, चला जा, चाय बना, नहीं तो हम मारे लगब, सही हो जाबा। जा सारे चाय बनाओ, जा। अरे काका, पा लागी। अरे हम बाप बन गए काका। खुश रहा, खुश रहा बेटवा, एकदम तोका भगवान बनाए रही। और बतावा, का है? अरे उ सब छोड़ा काका, बस ई जल्दी से चलई आवा, यहीं सब कुछ पता चले, समझत है ना? बाकी खुशखबरी यहीं बताऊ, का भवा का ना, जल्दी आवा। अरे आवत ही यार सुखे, बस 2 मिनट, 2 मिनट में बस आइए। कहाँ बाटे बताइएगा बस, कहाँ बाटे? बस आवत ही, कौनो दिक्कत नाई बाटे, 2 मिनट में सिर्फ आओ, 2 मिनट में। अरे काका, यहीं चमेली वाले हॉस्पिटलवा में बाटी, आवा जल्दी। ए काका, मैं तो बाप बने गया, हमारे घर में लाल आया है। ए सुखे, तू तो बाप बन गया, बधाई देने श्याम लाल आया है। अरे वाह यार काका, तू तो बहुत अच्छी शायरी बोलत है। तब बतावा काका, का करी, कवन वाली मिठाई मंगाई? बोला, जवन कहा तवन मिठाई मंगाउब। मिठाई उठाई तो बादो में आए, पहले ई बतावा, ई जौन मेहररुआ खड़ी बाटे के आई हो? अरे हो काका, तू ना चिन्हत है? अरे तोहार समधिन, मतलब हमार बूढ़ा अहिन, और बगल वाले बुढ़ऊ अहन, बुढ़ऊ। रुका त हम बताई थी। का हो समधिन, का हाल चाल बा? सब ठीक बा ना? और कैसे बाटू? बस ऐसे आई हो खड़ी रहबी, कुछ सेहर ओहर गबू, हाँ? अरे तोहरे नाती भवा बाटे, कुछ खुशी में गाई ओई दे, नाच ओच दे। अरे कुछ तो करबू, ऐसे खड़ी रहबू? अरे तोहरे नाती भवा है। अरे नाच गाना, नाच गाना तो निकासन में होत है। अबहीं नहीं, अबहीं नहीं आए। तोहरो तो नाती आए है। लई आवा छेना मिठाई बंटवावा, ऐसे फ्री में दादा बन जाबे। अरे काहे नाय हो समधिन, बस अबहीं जात ही तुरंत लियावत ही, कैसे कहि दिहू तू, हैं? हमार नाती बा हम और ओकर दादा बाटी, ऐसे कैसे ना पद हमरो बहुत पहुँचत, पहले पद हमरे पहुँचत है, काहे कि हम घरे परिवार के बाटी ने, अबहीं तुरंत लिया, कौन दिक्कत? का हो सुखे, तोहर बूढ़ा त बड़ी तेज तर्रा कहीं, लेकिन तोहर बूढ़ा त कुछ बोलते नहीं हैं, एकदम चुप मार बैठे हैं, जानबे ना करते हैं। अरे यार काका, हमार बुढ़ऊ अहन एकदम लुल्ल, भट्ट गंवार, तोहरी के न्याई। का कहे? गुजरऊ के, हम ऐसे बाटी हैं? देखन ना ससुरो, हम बोला चालत रही सबसे हैं। ससुरो हमके कहत हैं लुल, लुल, ससुरो लुल समझे हमके, हैं? नहीं यार काका, मजाक करत रहे। तब बतावा, चली मिठाइया ले। हाँ, चला, 2 किलो लड्डू लइ लेहे, ओकरे बाद आया लइके गाँव में सब जन के बाँट देहे, कह दे कि हमरे बेटवा भा है। और हाँ, खूब धूमधाम से दम निकासन निकाला, बता देत ही। और बाकी प्रोग्राम सब निकासन के होए। हाँ, जात है ना, लड्डू ले जात है, वैसे का सीधे लेते हैं, रस्तवा मार वार लेवा होई, जानत है खुशी के माहौल है, में रुके उके ना बजाना, केउ रुकबो न करे, आराम से मौज करी, कौन दिक्कत? अरे यार काका, तू हमरे मन के बात कहि दिया, उहे तो हमहू सोचत रहे। चला छिनारी के, आज तो मजा आई जाए।